ए छोटका, अइ तनी यहाँ आवा। का भा दीदी? अरे का भवा का, इतना दिन से हम तू इतना रहे हैं दब के, अब आवत हइन एक जनी और, देखा अब उनहू जुड़ाइ जइहें घरे माई के। हाँ, तब का ना, अम्मा जैसा हइन है। हमार सबके इतना ये निर्गत भवा, हम सब कितना सही सुन के रहत हई। अब उनकर बड़े घरे के लड़की हइन, पढ़ी लिखी बा, सुनत हई गुजरात में पढ़त रही। अच्छा। हाँ, त का उ आई है दब के हमरी तोहरी के नइया रहि ले का? अब हम सभे का जानी दीदी। अउ अम्मा आपन अइसन हर चीज उनका पूछा बतावा, कतौ टस सस मस के होइ जाए त भड़क जाथिन एकदम। हाँ, तब का ना, आपन हुकुम बहुत चलावत हिन। हाँ, उहे चीज न, हिया देखत हऊ केतना हमरे मानत हिन, हथवा एकदम करिया होइ गवा या। अरे नैहरे के यारहू मानत होए। कैसे तू बोलू, अम्मा के बताई क्या? अरे अब हाँ, दतवई तो रही तोहार। हमार तोहार बात अवे का, अम्मा के बतउबू। एमन देखी। गाड़ी आ गई, गाड़ी आ गई, या दुल्हन आ गई। नया खपड़ैलवा छवावा, नए घर दुलहिनिया आवई। नया खपड़ैलवा छवावा, नए घर दुलहिनिया आवई। सासु के जियरा जुड़ाई, नए घर दुलहिनिया आवई। और? चला बढ़िया बाटई है, उतारब जल्दी से, कब बैठी है इन्हा? करिया पिरा लागत हो यार। तब का? हाँ, उतार ले बहिनी। उतारा, उतारा, जवन है बहिन के आऊ है। उतारा अम्मा जा। उतरी आवा दुलहिन, आवा। उतरी आवा दुलहिनी अब का लजानू, उतरी आवा दुलहिनी अब का लजानू। तब तक हूँ हम ससुर घर जाबै, तब तक हूँ हम ससुर घर जाबै। ससुर घरे आई गऊ अब का लजानू, ससुर घरे आई गऊ अब का लजानू। हे अम्मा, एके परछनिया वाला गाई दे। परछम। लोटवा ला दुलहे रे, लोटवा से पूरन होई। ऐ लोटवा ला दुलहे रे, अरे आचरा ला दुलहे रे, आचरा से पूरन होई। चल रहा दे, जा, आवत जा। अल्लाह दुलहिन लेके जा घरे में। हम आवत है जल चढ़ाए के ना। ठीक बा अम्मा, ठीक बा। अरे हे, अच्छा जला चढ़ावा जात है। धरा बहिनी। खड़ी रह, अच्छा, आ जाए दे। नहीं तब वहाँ कहीं एम्मे काहे के लेके ले, उम्मे काहे लेके गऊ। हाँ, तब। कैसन अम्मा तू हंसत रहू? अरे हम हंसत रहे, दुलहिनिया ऐसे ऐसे मुँह करत रहे। अच्छा दुलहिनिया? हाँ। ना चला। चला, चला घरे में चला, आवा लिया, चला अम्मा। ओकरे का ने के गावत है। आवा। हाँ। हे अम्मा, अच्छा ई बतावा, चाय पीबू कि कॉफी पीबू? काली चाय बनवा दुलहिन, अदरक उदरक नाई के। अच्छा ठीक बा माँ। अम्मा ला कॉफी। भगवान हो, के कहे से का कॉफी बनवाई के? हमसे पूछे रहे तई? हैं? ओ अम्मा, हम जानत नाय रहे। हमसे पूछ के चाय बनाए रहो, अपने मनई से बनाई दो, हमें काली चाय चाहे। जे काढ़ो। जे काली चाय बनाई के ले आओ। समझाई नहीं सकतू इन्हन के? अम्मा, हम कैसे समझाई दे? हमका का पता चाय बने लिए, कॉफी बने लिए। अम्मा। तू दू जनी है, बताई नहीं सकतू? जात ही हम बताई देब ना, हम तो जात रहे बनावे, ये कहीं रह दे, हम बनाई देबै। ये भगवान हो, कॉफी बनाई के लाई आइन है दूधे वाली, बिना हमसे पूछे। काली चाय बनाई के लाई आओ अदरक वाली, और काली मिर्च डाल दो, तुलसी के पाती डाल के। अरे बाप रे बाप, दुलहिन दीदी, का भवा? दुलहिन, कहत ही तू केसे पूछ के कॉफिया बनाई दिहू? दीदी, घरे में कॉफी, चाय, सब कुछ पूछ के बनत है का? हाँ, ये घरे में कौनो भी चीज बिना अम्मा के परमिशन का नाय होत है। तू कुछ भी करे चाहत हू, त अम्मा से पहिले पूछ ल, तब करा। हम सबे पूछते ही रहे, "चाय पीबू कि कॉफी?" ओ कहिन, "चाय पीबे करिए।" तब से तू दूधे वाली कॉफी बने के चली आऊ। तबही न भड़क गइन, कुल फेंक फाक दिहिन। यहाँ तक कि अम्मा से परमिशन लेके पड़त है कि हगहू जाई कि नाई। अगर कहीं ना बई नाई, 5 मिनट रोके के पड़े। देखत हऊ, हम रोकत रोकत पथरी लइ ले है पेटे में। और इहे ना, साड़ी तोहे का पहने बा, का नाई पहने बा, कुल अम्मा डिसाइड करिहीं। त ख्याल रखू ना। ठीक बा दीदी, हाँ। ध्यान दे। ठीक बा, ध्यान देउ, बिना पूछे कुछ करू जिन। आई हो दैया, का करत हऊ छोटका? बप्पा रे बप्पा, कराही टोपा चढ़ाई दिहू, सब्जी भात बनता बिना अम्मा से पूछे। खाना भी अम्मा से पूछ के बना सका दीदी? अरे छोटका, तोहे पता नाई बा, यही घरे में अम्मा के हाथे से कुल चलत है। जब ला अम्मा दाल न गलई, तब ला दाल न गले, अम्मा के परमिशन से कुल चलत है। कल तू कॉफी बनाई दे रहे हो तो तोहे कहे रहे ना, कौनो भी चीज करू त अम्मा से पूछ के करू, त काहे तू अपने मन के करे लागू? ये घरे में कहाँ खाना बनत है? रोज खिचड़ी बनत है, रोज खिचड़ी बनत है, सादा ही बन जा, ओकरा तड़का देवाई देई ही। तब का? अब तू बिना पूछे बनवाई लागू, अब का होए? सही कहत हैं दोनों मिली, बिना हमरा गलाए दाल नाई गलतई। समझो, तोर पहला रसोइया होइया के नाते छोड़ देता है। आज के बाद ऐसन भवा ना, तो समझ लिहू फिर, हमसे बुरा केहू होए ना। हमार माई बने के कोशिश जिन करू, सास है तोहार। बाप रे बाप, ई कैसन घर हवे? घर हव कि जेल हवे है? ई हर एक काम अम्मा से पूछ के करे के पड़त है। हमार पापा पता न का देख के हमार घरे में शादी कर दे हैं, बर्बाद कर दे हमार जिंदगी। ए, ए, काहे इतना गरमान हऊ? का गरमान है? तोरे मम्मी कितना आदत खराब बाटे है, रोज खिचड़ी, रोज खिचड़ी, हर एक काम उनसे पूछ के करे के पड़त है। मान लबे हम नई नई है, थोड़ा एडजस्ट कर ना सकतीन का? अरे तुहू एडजस्ट कर ले ना। का एडजस्ट कर ले? काहे तू ना कर पाबू? रोज खिचड़ी, रोज खिचड़ी। हम जानत है खिचड़ी सेहत के लिए सही हउवे, लेकिन ई कौन आदत हो रोज रोज? तू अबे नई नई हऊ, सब देखा भौजी, दीदी सब पूछत हिन का बनवे के बा, का नाई बनवे के बा। तू पूछ लेवा करे का आखिर। कौन दिक्कत होइ जाए? पूछ लेवा करा, चाय बनाई, कॉफी बनाई, वही जाके बनाई लेवा करा। तोहई इतना ही दिक्कत बा, तो होटल में खिया दी तोहई। अच्छा, कई दिन तक होटल में हमें खियउबा? रोज खियाइब ना। रोज खियाइब, चला। देखा तो हम खाई ना पाइबी खिचड़ी खिचड़ा, चला हमें रोज खियावा करा था। मैनेज करे सीखा, मैनेज। हमसे ना होए मैनेज मैनेज, चला। चला तब होटले में। हाँ, चला। आवे दे, आज तो बताई इन्हें सबे के। एकदम। हे रुक, के कह रहा होटल में जाके खाना खाए रे? कहाँ सजी रहे परसों से लइके? हैं? अम्मी, उ रोज खिचड़ी बनत है, यही से हमके रोज खिचड़ी तोसे न खवाए? हमसे पूछ के गए रहू का? सब परिवार हमार खिचड़ी खात हैं और तू सरक के तराई खाबू? अरे तो का भा मम्मी, एक दाई गए त? हाँ, एक दाई गए त ये आदत लगाई दे, रोज रोज परची रहे, हमें चला बहरे खियावा, तही मेहर बसा है नदी गाड़े। भगवती के लड्डू तोहई के खूनई, चप्पल चप्पल धोवई। अबे तक आज हम बुढ़ाई गए, हमार बार पक गवा, सफेद होइ गए, अबे तक हम होटल के मुँह ना देखे। ये कल आइन है, आज चली गइन होटल में खाना खाए। बड़ी इंद के परी भई हइन। नैहरम कबो खाए रहू होटल में? आँखी देखे रहू कि ही गाऊ है? बिना हमसे पूछे बहरे चली गयो, तोहरे लाज शरम ना लाग? बहरे? होटल में गए रहन खाना खाए, इनकर इतनी मजाल। हमसे बिना पूछे चली गइन। अब कैसे बाजार में टहरत हइन, परसों से टांग के देखा, इनके लाज ना लागता। होटल में गई रहू? हाँ दीदी। आज तक हम सबे इतना दिन शादी होइ गवा, घरे से बाहरे कदम नाई रखे, तू होटल में चली गऊ, ये घरे के उल्लंघन कई दहू। बप्पा रे बप्पा, अम्मा बना बोलबू तू। समझाई ना सकतू ये का? तोहे सब समझावे चाहे ना। पढ़ी लिखी हऊ, ये घरे के रूल रेगुलेशन नाई जानतू तू। तोहे सबके रीति रिवाज मालूम बा ना हमरे घरे के? हम सबे घरे के डेउढ़ी नाई डाके आज तक, तू गऊ होटल में खाई चली जाऊ। हमहू बिना लियाई हो कुछ चाउमीन वाउमीन? हाँ दीदी, लियाई। जाए दे, चली गऊ तो चली गऊ। वही बिना हमसे पूछे मनबढ़ भई हइन। वही तो ना। अब दोबारा ऐसन भवा ना तो हाथ गोड़ तोड़ के बैठाई देब घरे में, का समझ लू। पहला गलती हवे, यहाँ के नाते छोड़ देता ही। अब ना होई चाहे, नहीं त अम्मा नहीं हम मारब तोहे, जान लीहू। खबरदार से। तू सबे ऐसे होतू, समझाए होतू तो ऐसे करत का? ओके का पता नहीं नौसर हवे का बा, का नहीं होता। आज के बाद तू जाबू होटल, आज के बाद तू होटल जाबू, बतावा? नहीं दीदी, ना जाबे। समझाई दू एन्हे, लिया जा। जा, हम समझाई देता ही ना। अरे छोटकी, माफ कइ दे रे, गलती होइ गवा, तोरे आगे अंगुरी देखावे लागे। ये छोटका सही में कुछ लइके आई है, खाए पिए भी हाँ ना? दीदी, पिज्जा लेके आई है। अरे भले ले आओ। अरे इसमें नहीं है, हाँ। गाड़ी में। अच्छा बढ़िया करू है, खिचड़ी खात खात जीव बिया गया, तोहार बिया नाहीं भरा, तो अब समझा बिया खिचड़ी पिचड़ी खाता ही, एकदम पेट हमार खिचड़ी होई गई जान ला। पेटवा कहत मन कुछ और आए कि है खिचड़ी है, या पचात पचात थक गवा एकदम। हम दुइ प्लेट लियाए है, एक प्लेट तू और एक प्लेट दीदी। अच्छा चला, बढ़िया बाटे है तब, मस्त चलत ही चिली फ्लेक्स, ऑरिगेनो डाल के पिज्जा दबाउब तब। ठीक बा। हाँ, लेकिन अम्मा से थोड़ा बच के रहा करा, सतर्क रहा करा। देखत हू कितना डांटत रहथिन। अगर आप सबे हमार साथ देई ना, तो इनका पुंगी बजाई देई हम। पुंगी मतलब? मतलब मजा चखाई देई, बदला। अच्छा, काहे ना साथ देबै? हम सबे त चाहत ही जौन अललाथिन एकदम कोकिला के माई भई रहथिन, सही होइ जाए। कवन प्लान बा? दीदी, हम सबे काल ना ब्राह्मी के नाटक बनावा जाए, ठीक बा? ए छोटकी! हाँ, बोलाई ले। दे दो जने। का भा दीदी? कुछ बतावा ताटे छोटकी। बतावा। कल हम सबे तीनों जने बीमार रहब, तोहई लूज मोशन, इन्हें उल्टी, हमार पेट दर्द। ऐसे ही करे के बा ना? हाँ, हाँ, सोची आई गवा का। नहीं, नहीं। सही में ना, एक्टिंग ना हमार। हाँ, एक्टिंग। दीदी, बस कर दे, खिचड़ी ही बहरे आई जाए। ऐसे पकड़ के भागू बाथरूम में, मारू चट से। हाँ, दीदी। हाँ, चलो, हम सबे मिल जाबे, तब तक बूढ़ा के छक्का ही छड़ाई दे जाब। तब का ना। चला, चला। फिर जब खाना बनावे पड़े, तब पता चले। हाँ, अब बूढ़ा जाए करे तो समझ में आए, जौन कहथिन, टाइम पे ना आई भवा। औ हे, अब हम सबे बीमार होई होई ना, कहब खिचड़ी खाब, अम्मा बनावे खिचड़ी, अम्मा खाए खिचड़ी। ना? हाँ, चला, आवा चली। चाय वाय ना मिले का रे आज? अम्मा, वो हमार आज पेट पिरात बहुत तेज। हाँ, तो और होटल में जा खा, पेट ना पिराए? पेट पिराता, तोहर पेट पिराता तो उन्हन का करता हन बड़की, छोटकी? बड़की दीदी के उल्टी होता और मझिलकी दीदी के लूज मोशन। अरे राम हो, सब संघाई, एक्के संगे सबके आ जाए दुख होइक रहा का? हमें चाय पानी ना मिले का? आज हमें ही बनवे के पड़े। जात है देखब ना उनके लगे। बहुत शासन जमावत ही। कमरिया गोले गोले, आहा, कमरिया गोले गोले, आहा, कमरिया गोले। का होत रे यहाँ? अरे राम हो, इनके उल्टी होता, उनके पेट पिराता, एक्के दिन सब संघाई परे के रहा का? अरे मोरी माई रे। कमरिया गोले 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 डोले राजा जी, कमरिया गोले गोले। वाह रे छोटकी, मजा आवता। दिन भर काम करत करत एकदम मरी जात रहे। ए मझिलकी, मझिलकी, अब बोलाई ओका चाय बनवाई मस्त से। आज सुबेरे से चाय नहीं मिला, दुनू जनी संघाई पड़ी है गांठ जोड़ के। का भा अम्मा? दुलहिन, उ चाय बनाई लियावा त जल्दी से। अम्मा, हमरे दस्त होता, पेट पिराता। मतलब तोहरे दुनौ जनी नहीं, तीनौ जनी संघाई पड़ी हईन। आज लागत चाय हमही के बनवे के पड़े। बप्पा रे बप्पा, बूढ़ा गजब लपटिया नहीन। अब मजा आवता। 7 साल, 7 साल से हम सबे आई है, तबे से आज तक एक फरा फूल न छुए होइहीं, न त एक गिलास पानी उठाए के पिए होइहीं। अब गजब पोछा लगावत हईन। छोटकी, ए मझिलकी, का बा दीदी? देखा अम्मा के। वाह, अब मजा आवता, देख के सुकून मिलत है। छोटका, जवन 7 साल में हम सबे नाई उपार पाए, उ तू 7 दिन में आइ के देखाई दू, मजा आइ कि नाई? हाँ दीदी, देखत हऊ अम्मा हमें सबके का कहे, अच्छे से बर्तन माजे, अच्छे से, गंदा न रहे चाहे, नहीं घरे में से निकाल देब। सोचत ही मझिलकी हमहू कह दी कि अम्मा अच्छे से रह करे, अच्छे से, नहीं तो लतवा मार जाए दे, अब हाँ बोल देबै त ओवर होइ जाए, है कि नाई? हाँ दीदी, एक ही बात पूछे के रहा, आपके पापा मम्मी कभो नाई आवतन का? इतना दिन होइ गया ना तो हमरे शादी में आएन। अब हमार पापा मम्मी, देखा, पापा त हमार गुजर गए हन, मम्मी बाटिन, और मम्मी का करे यहीं घरे, इतना जिम्मेदारी बाटे, वैसे बिटिया टिटिया के यहाँ खाए पिए के नाई, हमार मम्मी नाई आवतिन। अब कुछ परत होरत है तब आवत हिन। लेकिन हमरे शादी में तो नाई आए रहिन। अब तोरे शादी में चली गई रहिन, मामो खिए रहा, तब उ ज्यादा जरूरी रहा ना। अब उ सगई भाई पड़त रहन है मामा हमार, तो वहीं चली गईन। अइये देवरान रहू, एक नाते ना आए होइहीं। कुल छोड़ा छोटका, तोहे पता बा, जब तू ना आई रहू, त ये कितना शासन होत रहा। बताओ रे मझिलकी, बताओ। का बताई, हमार मम्मी पापा जना हमें भुलाई गया हन है। अम्मा हमीन ना देती, जवन ना पसंद रहे, वही बनवाई। इनकरे पापा के ना बैगन का सब्जी नाई पसंद बा, त जब जनिही कि इनकर पापा आवतन, बैगन ही बनवाई। जौने ना खाए, रिश्तेदार कुल भाग जाए। पता बा, बतउवा का कहीं इंसान बैगन नाई खातन का, कवन इंसान है? और जानत हो छोटका, हम यही नाते बर्दाश्त करी थे, बाप हमरे बा ना, महतारी भर बा। अगर बर्दाश्त न करब, ये सब हमें निकाल उकाल दीन घरे से, त कहाँ जाब? उहू वाले कहीं का बिटिया इतना खर्चा कई बियाह गवन कई देहे, तब भाग पराई के चली आऊ। अरे दीदी, तू टेंशन मत ला, हम आई गई ना, हमार सब ऐश करे के टाइम I गवा बाटे है। जब से तू आई हो तब से अच्छा लागत है, नाहीं मझिलकी? हाँ, तब का न दीदी, ऐसा लागत है ये केहू पतोहइ नाहीं रही। हाँ। आप तोहरे देवर से कह के ना चाउमीन मंगाई, संझा गई। हाँ, ठीक बाटे, मंगाऊ, खाई जाए। छिनछिनात हइन बर्तन माजे पर। हाँ, तो छिनछिनही न, कबहू माजे हइन जब से हम तू आई है। तोहे पता भी के नाते हमें और इन्हें कबहू नैहरे न जाए देत रहिन कि इन्हन चली जइहीं त के यहीं करे। और का का न करावे हमसे, से पूरा घरे काम, बहरे काम, खेती बाड़ी। और हमें सबके अगर चूड़ी लेके बना, इनकरे पसंद के लेवाए कि अम्मा ई कलर नीक बा। अगर हम सब अपने पसंद के लई लेहत, बिगड़े लगी, "ई क्या लई लिहू, का लई लिहू?" कुली चीज में। ऐसन लागे पहाड़ गिर गवा बा। यहाँ तक कि पति के लइके सोवे के बाद तू इनसे परमिशन ला, कहीं आज ना जाए के बा अंदर। तब का, अरे तू न जनबू कितना कांड होत है। मनई अपने मनसेधू के लगे सोहू बिना इनसे पूछे। इही के नाते लगत आटे काल तू छते पे मिलत रहू। छते पे का मिलत रहे के था बिना? तोहू छोट हऊ, गजब बात बोल दे तू, लजातू नाहीं, बड़ के कैसे बोल जात। गाँव भर के बुलाए ले, ई कहीं चाय नाश्ता बनवा, और का कहीं हमार पतोह है, और कर्री। हाँ, हमरे बस में हइन है। रचका आँख उठा के देखते नाहीं केहू के। हाँ, वही दिन चंपा से कहत हइन, हमार पतोहू न ऐसन हइन ना, जहाँ कहि दे उहीं खड़ी होइ जाई, जवन बात कहि दे पत्थरे के लकीर होइ जाए। एस गुस्सा लागत रहा, मन कहता है झोंटवा उपार के देई दुई ठे। हाँ, उहे चीज है ना, एकदम जीव बिवाए दे। हम सोचत रहे ना, हम अपने घरे से के पिल्ला लेके आई। अब पिल्ला लेके आई, मनई कौनो इज्जत ही ना, पिल्ली पिल्ला लेके आई। अम्मा तो का मारी नहीं ही, ढोकरा छाप के। कुकुर बिलार जिन लेके आवा, हमार सब ये घरे इज्जत ही नहीं होता। वैसे तोहे माने के पड़े एक चीज कि जब से आई हो तब से हम सबके सुख दे दे हो भैया। इतना दिन से हम सबे रच के हुआ आजादी ना परे, इतना घूंघट मार के चले के पड़त रहे तना, समझू? और जब से तू आई गई हो तब से अम्मा ने रची दबाऊ गई हैं। हाँ, तू रबाई की टेटी। जरा जरा बर्तनों काहे छोड़ दीन? अब का जानी के तभी न छोड़ दीन। अब इन्हें लगा था कल ठीक हो जाबे। के जाने में आ जाई। तोहन भी तो छोड़े होई। हम तो ना माजा, हम कह देब, अम्मा हमरे दस्त होता है। हाँ, कहियल तोहरे दस्त होए, हम बताए देबे, इनका दस्त खत्म होइ गया। अंदर बिल्ली गई, जा, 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 मारा फट्टा से। जाता ही। हाँ। छोटकी शुक्रिया रे, जब से तई आई है, एकदम मजा ही आई हो यही घर में जिए के। और पिज्जा लेके आ रही हूँ, आज तक कभो पिज्जा नाहीं खाए रहे। हम तो सोची वही रोटिया जेमे सब्जिया फैलाई जात है, वही कहतन पिज्जा, लेकिन अलग ही रहा, इतना सॉफ्ट सॉफ्ट, मजा आई गया खाए में। Soft soft. Soft soft. हाँ। हाँ, पल्लू लइ ले, अम्मा देखी तब वहाँ लतियाई नहीं ही। आ, मम्मी रे, दीदी चलती हूँ। चला। अरे धाई धाई उल्टी होत हमरे बप्पा रे बप्पा। बीमार होइ जात गई, हमें लागत है कुल छोटकी नाटक सिखाए बाटे। इन्हन ऐसा नाय करत रहन कभो, एक्के संगे दुनो जनी बीमार पड़ गईन। बीमार हइन, अब चली हम बर्तन माजी, अब खाना बनाई, झाड़ू लगाई, हमसे करवावत हाथ गईन। इनके सबे के लाज नाय लागत है। जब से आई बे छोटकिन न, तब से इन्हन दोनों बौराई गए हैं। एको हमार कहवे नाय करतीन। अबे लादी पोछे के पड़ा बाटे। चली अब चाय बनाई तब पी, आज सुबेरे से चाहव नाय मिला बा। एक तो छुटतौ नाहीं ना साबुन, कुल हमार हाथ खराब होइ जाता चूड़ी में, गंदा लागत है। एक तो हम 12 बरिस माजे होइ गवा, कबहु बर्तनो नाहीं माजे रहे। सिनार छटका जाता है, मजबे ना करब, छोड़ देता ही, अपन माजत जाही। आज नाहीं तो कल तो ठीक ही होइ जाही, धई देता ही आधा मजही कल। ये सभी नखड़ा फान फान ओलरी हैं, केहू के पेट पिराता, केहू के जुलाब होता, केहू के मूड़ पिराता। अब चली हम लादी पोछी। एक तो पेट इतना बाटे है, मोटान है दुनिया भरे के, हमसे लदियो नाहीं पोछाता है घस घस के। मना कहत है, ये बल्टिया उठाए के मारी फाड़ जात जाए, आई हाथ गई रंगाई रंगाई। कितना बरिस होइ गए बाबा, घर दुआर गन्हात है एकदम। बीसन बरिस आए होइ गए, कबहू लादी नाहीं पोछे रहे। अरे माई हो, ई तो करिहाव पिराता। थक गए। मजा आवत होए ना हमसे काम करवाए के, सब जनी के देखा। अब हाँ चलत है इनका सब एक ना कल क्लास लेत है। आज बीमार है ना, कल तो ठीक हो जाई ना, तब बताई। हमार सड़ियो गंदा होइ जाता। अरे, कहाँ गईन? देखात नाहीं हइन रे। का जानी कहाँ चली गईन? हाँ, कतौ नाहीं देखात हइन। जाए दे रे, गड़िया पीटे दे। हाँ, तब ना। हाँ, छोटकी जब से तई कही दे है ना, हम सब बीमार के नाटक करे है, मजा ही आवत आटे एकदम। हाँ दीदी, हाँ। मजा ना आए तो और का आए? अपना ना गाड़ पटकता है इनका बई के। तब का ना। आ, हमार कमर पिराता, कब पोछा नाहीं मार। अरे बुढ़िया मर जाता है ना, ओकर मर जाता है तो जीव छूट जाता है। हाँ, तब का ना। ये दीदी को तो ना हमार साड़ी खराब हो जाता, बिछल से आई है। साड़ी छोड़ा, ऐसे करता। हाँ, बत रही पोछा लगावत की। अच्छा, जो बात बताए कबहू जिंदगी में पोछा ओछा तो लगाए नाहीं है, तो हफबई करी ने। हमें सबके तो मजा आवता, मजा आवता, जाई कोराई। अच्छा, एकर मतलब नाटक होता, नाटक। कुल किया धरा एकर हवई ना। ये सिखाए से जब से आइन है, ननक बोले के बुद्धि होई गवा। नाहीं त एकरे बोले के हिम्मत ना रही। रे, तही कुल करे है ना, इन्हन के तही सिखवत है ना। आ, कमर दुखाता, लादी पोछत हईन, या बर्तन माजत हईन। बर्तन मजवावे बिना नाटक होता, केहू के पेट पिराता, केहू के उल्टी होता, केहू बुखार भवा बा। एकर मतलब हमें काम करवावे के नाते ना। जेकर भाई बाप हमरे आगे नजरन उठाए के देखई, वो चला बाटई है, हमें आँख देखावई, काम करवावई। मने कहत है, सिर्फ मारी ना। अम्मा जी, ई हाथ ना हमरे ऊपर ना उठे चाहे, समझू कि ना? ये नौकरानी बन के हम ना आई है, पतोह बन के, जैसे तू ई घरे के पतोह है, हमरा ई घरे के पतोह है, हमार पापा दहेज दे बियाह करे हैं। अरे बाप रे बाप रे, एकर इतनी हिम्मत, हमार हाथ पकड़ लेहेस। आज तक उन्हन दोनों मिली ना पकड़ी नहीं, अब तू आई हो हाथ पकड़ी। रुका, हम बेटवा से कह के ना इतना कुटवाऊ, इतना कुटवाऊ ना, तोहे नैहरे पहुँचवा देबै। हाँ, देख ले तोहर समझो? सबके। हाथ पकड़ लेता हिन। का भा मम्मी? देखत है, ई हमार हाथ तोड़ देहेस। हियाँ ऐंठत है, या दबाई देत है। एकर इतनी हिम्मत, तहिन मन बढ़ाए है तबई ने। का रे? ऊ अम्मा की गलती रहा है। का अम्मा की गलती रहा? अगर अम्मा मरबो करे तो तई हाथ पकड़ लेबे? हाँ? बोल। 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 रुके के मारी था ना, चल, चल घर में चल।